तो गाइस नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव भैया रे। एक और नए ब्लॉग में आप सबका स्वागत है प्रिय सिंह ऑफिशियल में ना, प्रिय सिंह ऑफिशियल में। तो भैया रे, ब्लॉग बनावे के सिर्फ एक ही मकसद है, काहे से का जौन सीन होई वाला है, बहुत ढांचू सीन होई वाला है, बहुत तगड़ा सीन होई वाला है, पूरा हंसी के खजाना है। तो प्रिय सिंह कुछ अलग अंदाज में दिखाई देते, बैक कैमरा कई के सामने दिखा दी, मुलाकात कराई दी, बड़ी मजा आई। बात ऐसी है, प्रिय सिंह को करनी पड़ी दोबारा शादी। ये देख लीजिए, एक डोला में बैठी है, इनको बकायदे बढ़िया से जात ही ससुरे ना, ससुरे जात हो। हाँ भैया रे, खूब निक लागत है, एक लाइक कइ देहे, चैनल पर नया हो, चैनल सब्सक्राइब कइ देहे। लुक कसम से, हम जब इतना अच्छा लागत है, इनका सही कैसे हो ही नहीं सकत। सच्ची में? कसम से बहुत अच्छा लागत है। सच्ची में? और गाना गाओ। प्यारा से एक कमेंट जरूर करिए गाइस, है ना? कमेंट करिए गाइस, देखत है इतना तगड़ा एक पहिनावटी है और हमसे बनाई ही खटिए के डोला। हाँ, हाँ, खड़ी दिखा दी। और ये कैमरामैन। हाय गाइस, कैसे हो? कैसी हो? देख अब का करत है, पसीना होता है, एक रुमाल ले ले। रुमाल ये हमारे घरे बुलाएगा, दीदी दे दी। तो भैया रे, बस ऐसे रात जा काहे से लोकेशन में बहुत जने आए हैं, तो दिखावत ही, या देखत है सब तैयार होत हैं खचाखच। अबे हमारा सीन ना है भाई, एक घंटा बाद हमरो सीन लग जाए। ये है मोटू उपाध्याय और ये है अभिषेक गोधन। कैमरामैन थोड़ा इधर करो, ये कौन है? ये सर जी सब लोग पहचान रहे हो, वो जो है लड़की, वो हमारी भाभी है और इनकी मेहरारू। ये का रहे हो, हलवाई रहे। मटिया में कुछ दिन पहले कुछ ब्लॉग में आप सब दिखाए रहे, हलवाई काम करते रहे। ये है हलवाई, ई नौछी नाइल पहिनी क्या है? बस। तो गाइस, हम लोग चल रहे हैं आगे सीन करने के लिए और देखिए हमारे पीछे कितने बच्चे आ रहे हैं सब वीडियो देखने के लिए। और हमारे भैया जी हमारे पीछे कैमरामैन। हाय गाइस, तो कैसे हैं आप लोग? तो प्यारा उम्मीद होगी एकदम बढ़िया होंगे आप लोग, ना? हाँ। कुछ कहा चाहबू? तो हम ये कह रहे हैं कि भैया हरे ही कहा था इनकी, हाँ, कि जौन ब्लॉग चलता है, ब्लॉगिंग जौन होत बा जी। इन्हें चैनल जाए प्रिया सिंह ऑफिशियल पे। भैया रे एकदम दबा के देखा जाए, एकदम प्यार दुलार एकदम मस्त बरसावा यार, एकदम आगे बढ़ावा, एकदम दबा के या। तो बैक कैमरा करते हैं हम। अच्छा, ये बताओ, बारात देखे आई है, भंडारा खाई आई है? कैमरामैन, हमारा लग जावा है। गंदा हर तरह, जौन एक ही नहीं। So guys, hello guys, तो ये है लोकेशन, यहाँ पे होगा सीन। वो है डोली और सूरज सर जी। हाँ, मुँह पर पड़े। गाइस, तो यहाँ पर बहुत भीड़ लगा हुआ है, ये देखो, सब लोग शूटिंग देखने आए हैं यहाँ पे। यहाँ पे जश्न मना रहे हैं, उसके बाद कैमरा भैया ये यहीं से लगा हुआ इतना दूर से कैमरा। अरे ये, हेलो चंदू, अरे अबे यार, हटो यार तुम लोग। कैमरामैन भैया देखो बिगड़ा था ये। पजामा दादा, पजामा। नहीं, पहन ले, पहन। के पजामा? पजामा पहन मोती कह दे वही। भैया पजामा है। वो काका है और सब हुआ है। काका एंगल बताओ भैया रे। हाँ, हाँ। ठीक, चला। चलिए हो। गाइस, तो सीन रेडी। रेडी। कट, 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 कट। कट। ए, नहीं, तू ये ना कट। तो गाइस, वो सीन लगे वहाँ पे, कैमरामैन यहाँ पे कैमरा बैठ के कर रहे हैं। रेडी। कट, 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 कट। अरे माइक बच्चा। कट, कट, कट। कट। गाइस, कट हो गया। गुल्लब्बो यहाँ पर हैं। हैं सूरज जी। सीन मारा। गाइस, गर्मी हो। एक बार तबीयत ठीक हो, फिर गड़बड़ा जा रहा है। चलो, इसी में करिए। सीन यहाँ पर देखिए, उसके बाद गाइस, तो ये है डोली और ये हैं गुल्लब्बो। हम हैं गुल्लब्बो, हमारी ये आई है डोली, हम इसी डोली में बैठ के जाएंगे कहाँ? पंडित जी के यहाँ। हाँ। ठाकुर। वीडियो फोन करके लगाओ फिर। रेडी? गुलब्बो। तो भैया रे, ये खपड़ा घर, और उसकी आगे पटनारा। चला, इधर लग नहीं करा, इसे तू इसे खुद दूरी चला जा। हे, तू से बैठ, बैठ। एक बात और, एक बात और। कट। गाइस, सीन कट हो गया। केकर नानी लगता है? अब लगेगा फ्रेम हाफ। ये है गुलब्बो, मतलब पंडित, ये है पंडिताइन। और ये पंडित। वो है पंडित। आज जा रहे हैं मंदिर। भैया रे, डोली के मोहकड़ा देखा। बैठी है। हाँ, सही बात। का बोल रहा? हाँ, हाँ, बोले। गरम बा? हाँ, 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 बोले। गरम बा? हाँ, हाँ। बहुत मस्त लागत बाटे। भैया रे दरोगा है ना? हाँ, हाँ, पंडित बोले। तो गाइस, चाहे जे पूछे कि तू के हऊ, इहे कहो कि हम पंडित ही नहीं है। पंडित ही। हम पंडित ही नहीं, पंडित ही नहीं, यही कि हम ही नहीं मुंह से निकल गई। हाँ, कि हम पंडित ही नहीं। Ready? Hello, hello, hello. ओ हुआ, चाहे जे पूछे कि तू के हऊ, त इहे कहो कि हम पंडित आई नहीं। ठीक बा? ठीक बा पंडित, ठीक। ठीक है, ठीक बा। रेडी? ठीक बा पंडित, ठीक बा। हाँ, हाँ, बैठ, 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 बैठ। भैया, मुँह लगावा। तो गाइस, अबे डोली में बैठी हैं और गोधन और दरोगा का भैया। ये उठा ले बहू। हाँ, उठा ले। ए, निकर। अच्छा है, जैसे ही निकले, फिर तुरंत बना खेल गया, चलो। भैया रे। अगर मैं बैठे तो पक्का टूट जाए, तो निकाल ना। ना है टूटे ना, खटोला है नीचे। अब आए मुर, अब मुर तो खा बाबा। ये भी तो कहा था, जल्दी से उठावा, ओकरे बाद ठाकुर साहब के माहौल पर कहा जाए। गाइस, भूल गए, महू तरे कहा जात रहन। और ये भैया हे, या निकल के चली आई हैं। हम डोली से निकल गया बहरे। डोली से निकल गया बहरे। अब चलते ही सीधा ठाकुर साहब के। अब जहीं सीधे हुआ, जब उतरेगा तब सीन लागे और हमन को बाटे नहीं आए। रेडी। तू सबे का लखाते है यार, दू दू सोने के सिक्का तू सबे दे भाई। यही भी कहा था, जितना जल्दी हो सके इनका उठावा, लेके चला ठाकुर साहब पिपरे तरे। अब लेके आओ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। काट। यहाँ रख के। गोधन को लुंगी खुली जाता, गोधन उठाए भागा जाता। ये लड़की यहाँ पे डोली में बैठी थी, बाकी छूट गई यहाँ पे। ए, गोधन को ना देखा पहले, पहले गोधन। और मनाओ। ये बोल। हाय। इनकर देखा। कैसे हो आप सब लोग? मैं तो मस्त हूँ। हाँ। ये क्या हुआ? ये मुंह लटकावत है। भैया रे, हम करी, हम करी। हाय, हाय। ये बिट्टी है। काका, हम कैसे आ रहे थे? तू सबे का लखात है यार? अरे, दू दू सोने के सिक्का तू सबे देबै, इहे जाला तू सबे कतौ पाए ना होबो, इतना तोका से दई देबै हम। एक काम करा, जल्दी सिक्का उठावा, ओकरे बाद ठाकुर साहब की डेट तरे ले जाओ, ठीक बा? जल्दी, जितना जल्दी हो सके, ले जाओ, ले जाओ। आओ, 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 ले जाओ। ये हल्ला मचाओ जा तू सुनिए आप। अब हल्ला मचाओ जाओ। अब हल्ला मचाओ जा। मचाओ। ये इकट्ठा ही हल्ला मचा दिन कह दिन। अब पीछे आवा। चल, चल, फिर आवा। ठीक है। थोड़ा बकरी बोल तो बात है यार। रेडी? काट, काट, काट। पेड़वा यार, मुन्ना खा के बताई। गिरा, गिरा रहा। फूल गिराओ कुल। फूल हो गिराओ भाई की, हाँ, बस, बहुत सही। कट। लड़ाई कर। ए, चला है। फैन बंद कर। हेलो, कहाँ है भाई? फैन बंद कर दे। फैन बंद कर, सारे खोले पास। अरे भाई, गेटवा देखा, वहीं से देखा, मंदिर देखा था यार। पूछे, चाहो जी से पूछना, कहीं पे जाए बाटे, उनके सोखा के यहाँ जाए बाटे। सोखा, सोखा के यहाँ। सोखा, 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 ओझा सोखा। बस देखा, बहुत ज्यादा यार, ये देखो, ये दिखाया यार, ये ऐसे एक ही रोड पर बाटे इधर, पश्चिम से लिया है, हाई बोल से। हाँ, पूछ रहा है, ठीक है, बताओ। गेट।